का हो झगरू? हाँ भैया। अरे यार, का करता है यार? बस भैया, ऐसे बैठा रहे। अरे यार, का बा, होली आ गया है ना? हाँ भैया, हाँ। तो होली में यार मुर्गा पार्टी करवाएंगे। हमका मुर्गा बनउबे सारे? अरे यार भैया, सुनबे ना पूरी बतिया। हाँ। कह देता है यार। अबे सारे, परसों मांगे आ रहा ना, परसों मांगे आ रहा ना। परसों ना यार, अबे तो आए अबे। अरे परसों आ रहा। परसों ना रे, झूठ बोलता है। तो घरा वाले तो आ रहे ने। घरे वाले आ रहे, हम तो ना आ रहे। सारे तोहरे घर बतिये देख के भाई। हम आ गए ना, आज हमको पिया दिया। परसों तुम्हारे घरे वाले आए, कल तू आ रहा, आज फिर आ गया। नहीं देबे फिर। एको बात करते ही ना। बात कर ले। हाँ, बात कर लेता हूँ। एक ही आटल रोज पहुँचे रहा। अरे यार, मांगे पहुँच जाथिन रोज। अच्छा, रोज पियाज मांगे। हाँ। चला, ओकर सब छोड़ा। कहा थे यार भैया, होली आ गया है यार। हाँ भैया। पैसा वैसा दे देते यार, मुर्गा। पैसा कहाँ बा यार? ए बाबू, एक लड़की बतला दे, पकड़ लेहन है। हाँ। पैसा वैसा दे, बंद कर दे, यहाँ घर में बंद कर, कितना मारे यहाँ, कुछ कहा ही नहीं। तोहका कहो घर में बंद के कचरेन? बहुत मारे यहाँ, लाते लात मारे यहाँ यार। यार, तोहरे बाबू यार, कैसे मनाई यहाँ? ये आजकल तो आम बातें हटे यार, बतलात रहत इनके भी। अच्छा, तू बता, तू बतलात है? नहीं, हम बतलाए थे यार, लेकिन घर में घुसुर के चुप्पे से। तो हमहू चुप्पे बतला दे, पकड़ लेहन यार, बहुत मारे यहाँ यार, पिरात है बहुत। खड़ा ना है पाए थे यार, हियाँ बहुत मारे यहाँ है। हाँ बे, ये तो हड्डिये टूट गई यार। बहुत मारे यहाँ, पिरात है। कब मारे ने? अबे परसों मार घर में बंद के लाते लात। हमहू यार घरे में ना बतलावा करब यार, अगर पकड़ लिहे त जान ला बहुत है यार। एक काम ना करा जाए, छोड़ा जाए, जब वो सब बात छोड़ा, अब ओकरे बारे में जानत है ये ही। अब बतलावन जाए यार, होलिया के यार जुगाड़ बनवा यार, कल यार होली अटे यार, पार्टी, कुछ मुर्गा उर्गा बनावा जाए ना। कहाँ हमका मुर्गा बनाउबा? तोहका मुर्गा ना बनाउब यार, मैं बताए, मतलब, कहत है कि मुर्गा खरीद के ले आओ, बनावा जाए। हाँ, तो करा भैया, हम देब। अरे यार, लावा यार, तोहरी की तरह कहाँ मनई मिली है, लावा पैसा दे। भैया, अबहीं ना आया है। अरे यार, भैया यार, अबहीं ना आया तो का अगले साल देबे का? अगले साल नहीं यार, बाबू जेबो में से चोरा के देबे ना, अबहीं आई है। हाँ। अरे यार, देखा, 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 एको जेबा उबा यार। अबे बाबू, हमारे अज्जी ना आया है। अरे बाबू से का ले दे का है यार, जेबवा में पैसा होए, जा लेके आवा। जेबवा में क्यों ना आना, पैंट वैंट सब लेके जात दिन, कहा दिन चोरा लेबे, अलमारियो खोल के लेके चला जाने पैसवा। बात सही है, तोरे ऊपर कहाँ भरोसा करें, एक तो तोहार बहुत बढ़िया आदत यह है, जब तू ऐसा काम करबा, तोहरे बिना रख के जाइए। जा, एक काम करे, जा देख ले, जा। नाही बा यार, देख ली। आहे नाही यार, जाना। हाँ। तोका सबेरवा आउबे ना, सबेरवा तोका दई देबे। अरे जेबवा में देखा यार, ली जेबवा में। अच्छा, आहे, आहे यार। हाँ, 10, 20 आहे। अरे यार, तोहरी की तरह भैया कहाँ आदमी 20 आहे यार, अब बेसी ज्यादा ना है। क्या यार भैया, 20 रुपये में कौन मुर्गा आए? 20 रुपये में तोका पता ना, पूरी बाजार आ गया यार। तो हमका बाजार थोड़को लेके है, मुर्गा लेके है। तो जा बनवा ना यार, हम काहे ना शामिल हो? मुर्गा लाए होए और दारू लाए होए, सब कोई बैठ के पिया जाए। घर वाले के बताओ तो ना, घर वाले बांध के मारिए फिर। नाही बे, निमिया के पेड़वा पे चढ़ के पिया जाए, क्यों न देख पाई? निमिया ना भी बगिया में, साला बगिया में, महुआ में। महुआ में बतावत हा, हुआँ सब महुआ बीनत रहत ही, जान जइहें, बतावत हा। कबे अबे कहाँ महुआ के समय आया है? आ जाए यार, जब अबे ना आए, कल महुआ के समय आइए। तू यार, चला ठीक है, कौनो बात नहीं, पैसवा के व्यवस्था और करा यार। चला, अबहीं बाबू आइए, चोरा के दे देबे। अरे अब बात चोरा पियाज दे हमका। अरे यार, पियाज कहाँ दी? पियाज हो तब दे दी, कैसे दे दी? अरे यार, पियाज दे, काम आता। कहाँ बा यार, हो तो दे ना दी। दे दे, एक आध बोरा यार, रोज रोज मांगे आवत, अब ना मांगे यार। एक आध बोरा दे दी, 1000 रुपये कट्टी है पियाज, इनका कहाँ लाग देब रोज? एक बोरा दे दी इनका। आज अकेला है यार। अबे परसों आ रहे हैं यार। इतनी सस्ती पियाज, एक बोरा कट्टी मिलती है। तोका सारे सस्ती लागत गया है। अरे यार, तू कैसे मनई, मतलब तोका इतनी सस्ती पियाज महंग लागत गया है? महंगी है ये सारे, 1000। पहले सोचा, बाबू के जेबन से चोराई 5 रुपये ना, बहुत मारा थे। मारे लाए वाला कमवे करबे त मरिहे ना। कौन मारे वाला काम करे, अब तू बतावा। अब तू जाके नीमिक पेड़े पे सुने बतलात रहा फोने में। नीमिक पेड़े ना बे, ओलरा रहे, बाबू भगवान बतलात रहे। अच्छा, मतलब ई हाल यह है। बहुत मारे यहाँ है। या देखा, हियाँ देखा, पहले छील उल गया है, देखा, देखा। हाँ, बहुत पिरात है। यार, कैसे खड़ा है यार, हड्डियाँ तो टूट चुकी है। चीज के ऐसे यहीं बिना ऐसे झुका रही थे हल्का। अच्छा, हाँ, समझ गए, समझ गए। चला ठीक है, फिर तोका एक धंधा बतावत यार, 20 रुपये में कुछ काम होए ना। हाँ भैया, बतावा। कहत यार, चला न जाए यार, घूरे उरे में कबाड़ बीना जाए। अरे यार। सारे बाबू जान जाइए, हमका बहुत मारिए। बाबू कैसी की तैसी यार, बाबू का करिहैं तोहरे? जान जाइए यार, बहुत मारिए हमका। क्या बात करता है यार, बाबू वाबू तोहरे ना मारिए, 20 रुपये में कौन मुर्गा आए? बहुत मारिए यार। चुप रहा यार। अउ का? अब बताओ ठोको उनका, जब जनिहे तब तो मारिहे। अरे तू ना बतउबे, अउ गौना में जौन आदमी रहथिन, ओ सब भी बता दें, "ए फलाने, तोहार बेटौना कबाड़ बीनत रहन।" तू का करबे? लेकिन यार, इहो सुनत है यार। हाँ, ई बताए दे। एका पियजियो ना देहा। हाँ, वो गुस्सा ना है, वो बताए दे। घरे में बंद कइ मारिए हमका। सुना हो तो, बतउबे त ना। बताओ, पिया देंगे ना, बताओ। वाह, देखा भाई, हम बताइए। ए, हमरे हियाँ पियाजो ना है, इनका दइ दी। दे दे, लहसुन दे दे सारे ले आके। लहसुन चाहिए हो? ना, प्याज चाहिए। प्याज कहाँ दी अब इनका? चला जाए दे, अपना सब चला जाए, कबाड़ बीने चला जाए। चला, छोड़ा। बताया जिन यार, जाना। जा ना बताओ। चला। बताया जिन। अब चला जाए। बताया जिन। यार, लाई ले बोरी बा। लाई ले। अरे यार, तो पन्नी है, बोरिया ना ले यार। पागल है का? हमें बहुत आवत है। चला ठीक है, हाँ यार, बहुत बड़ी है कि चला आवा, चला जाए यार, आवा चला जाए, ओमन तो कुछ ना मिला यार। यार, इहिन देखा मिल एहमन मिले सारे का। या देखा या भैया, या देखा या। ओका गत्तवा के ले हुआँ मुँह बनवता, गत्ता के ले। 5 रुपये किलो बिचात, ऐसे जिन जाना। ई गत्तवा? अउ का? करे ते हमका लगत अगले जन्म में कबाड़ी रहे का एकदम से। अबे तक तो बाबू रहे, तो का ये पता ना। जाओ, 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 जाओ। तो फिर भैया, ई अलुइयो चला बेच डाए होए। चला उहीं बेच डाए, सब मिलाई के। बता दे होए कि सारे खरीद के ले आए, अउ का? बेच ले, बजरिया में लाइके बैठ जाए आप। कह दे कट पीस आटा है। और देख, देख, देख। या भैया बोतल। का? हाँ, ये या, क्या? या। अरे यार, हाँ। बड़ा कबाड़ है बे, कौने उठम लिया का है? और दुकान रहा भैया, भाई बहुत मिले। रुक, रुक, देखात ना है बाबू। या, या, भैया, या। अरे ला, ये तो बहुत कितने कीमती बिचात है। जानता भैया? हाँ। ये 50 रुपये के खिंचा था। चल, चल, डाल, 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 डाल। मिल जात हो जाए। चल, और हेर, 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 ने माऊ, हेर, हेर। हम कैसे हेरी भैया? अरे बे, जल्दी हेर ना, तोहरे घरा वाले कौनो आ जइहें तो कहिहें हमहू के मारिहें। या भैया, या। अरे बस, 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 लाओ, डाओ, डाओ, डाओ। अरे भैया, ये देखो चप्पलिया, ये देखो कितने में बिचात जानता है? डाओ, डाओ, बाद में देखा बे, अब होली के जुगाड़ हो जाए। मुर्गा तब आए 1 किलो के बजाय 2 किलो सारे का। 4 किलो लाए हो यार, हाँ। पेट भर का गौना में बांटा। कबे सोचत है एक आध कुंटल ना खरीद लेबे। सारे एक आध कुंटल कहाँ से खरीद लेबे? हाँ बे, लेकिन चला दिखाई, तोहार भाई कबाड़ बिनता है। चला। आवा दिखाए, या देखा, कबाड़ बिनता है यार। अरे हाँ हो। का भैया तू के आट्या? कबे झगड़ुआ? हाँ भैया। ई सब के कहे से बिना क्या? ए भैया नहीं, हमका लिया के आए नहीं। कहेन होली बरे मुर्गा बनाऊ। ए, जौन कहिए तौन तू करबे? ना भैया, अब ना करब। ई का बिनत है? कबाड़ बिनवावत है भैया हमसे। चूतिया घोड़ी। घरे के इज्जत तो मिट्टी में मिलवता है। ई कबाड़ बिनत है। केकरे कहे से, हमके कहे से बिनत है? नहीं भैया, हम कुछ ना कहे। कबे नहीं लेखो, त कबाड़ी काम करत है तो हमरे भैया काहे करावत है? अरे भैया, घरे होली खातिर पार्टी कराई थी ना, इनसे पैसा मांगे। त जानत है हम सब कौने लेवल का आदमी है। अरे हम जानत है तू बहुत नीच किस्म का चूतिया। मतलब बहुत नीच किस्म का मनई यहाँ। तू तो कबाड़ बिनता यहाँ, हमरे भइयो को जो ना खराब करता है। अरे इनसे कहे, ये कहेन कि हमरे बाबू खर्चा पानी ना देते हैं। हाँ, कहेन चला बिने चलते, हम इनका ना कहे कबाड़ वबाड़ बिने का। खर्चा पानी नहीं मिलत। अब ये बरे हमरे भाई के जो ना तू ले आया कबाड़ बिनवावे। ये नहीं पूछ ले, नहीं कहेन खर्चा पानी ना मिलता है। अब भाई एक ठे अब लागे कनपटी पे। हाँ यार भैया, बार बार मारत था, पहले इनसे पूछबे, हम इनका थोड़को कहे कबाड़ बिने के, खुदे कहेन चला कबाड़ बिने चली। आ कबे तक कबाड़ बिनबे आज बाद, हाँ? नहीं, ये नहीं, बता। नहीं, काहे ने? अरे, कबाड़ बिनबे। कबाड़, नहीं, कबाड़ बिने के शौकीन हो, वहाँ तो तोका ये निकाल देई घरे से। नहीं लिया, काहे ने? जबरदस्ती हमका घेराई के। रुक जा, रुक जा, 1 मिनट सुन ले हमार बतिया। एक इनका पहले नंबर तो हम कबाड़ बिने खातिर लिया ना है। करे तै, ई बताओ, तै का करे, जाके बता दे है। हमका का पियाज ना दे। इनका सुन ले, पियाज तोहरे घरे मांगे कर, हम ना ले आए तो ऐसे बता दे। हम सब कबाड़ हियाँ बिनतौ ना आए रहे हैं। बिनत रहे आप। बगैर तोहरे कहे ई कबाड़ कैसे आए चला आए बिने? आज तो कबाड़ बिनवावत आ, कल दारू पिए हुआ, गांजा पियउब्या। अरे हाँ? नाही, इनका बीड़ी उड़ी न सिखा, गांजा सिखाओ बस, ताकि तू अच्छा, गांजा सिखाउब्या बे, हमका जौन है मारे। अउ का, गिरा के मारिहैं तोका तू। अब हाँ, तोका हम गिराए के अबहे कचरब, जान ले अबहे। हमरे भाई के खराब करता है जौन है। हाँ, तू बड़ा क्या एक माँ तो बोलत ना है ना भाई, जान ले न मारी तोका, हाँ? हाँ, यहाँ बता, बता। कितने कबाड़ बीने, दिखाओ पहले। कितना कबाड़ बीने? ई का बीने, ई गट्टा बिचाए, 1 रुपया में ना बिचाए। देखा था, भैया, देखा था? पहले सुना, जब तू बड़वार मनई ना बना रहा, तुहू तो इहे कबाड़ के काम करत रहा। ये का बता दे, कै रुपये किलो बिकात है? का बे, चूतिया है का तै? का? चूतिया घोड़ी है का? देखा था, देखा था, ये का बीनता है? देखा था, है का? एमन का छपा, देखा पहले यार, चड्ढी वड्ढी। ए, का छपा है भैया, चड्ढी यार, चड्ढी तो बा। अच्छा लगे कबाड़ी का अपन धंधा अपन कर, मगर हमरे भाई के ना कर कर। ना, इनका एक ठीक है, आज के बाद समझा देते, अगर दोबारा करे तो मार मार हाथ गोड़ तोड़ डाउबे का, जान ले। तो आज तो इनका बीन ले दा। सुन बे, आज के बाद अगर दिखाई पड़े करे लगे, तो बिना हाथे गोड़े कइ देबे का, जान ले। आज के बाद ना देखा, आज पर भी नहीं दिया। ए मुरावा यार। अबे तो, अबे ये बिनिए, अबे बिनिए, तुम्हारे उतारा में है हम। अबे ये बिनिए, अबे बिना शौक लाग गया है। अब आज बिन में। रोक गए पागल, खड़ा रहो सारे, बता यार, एक तो सुना यार, का कहत ही? आवा बिन लीन जाए यार, तोरे भैया कहता है आज के बाद जिन बिने, आज बिन सकत है। आवा।